जय राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करत हई आप सबके पिछले 24 घंटन के अवधी समाचार में। मनोरंजन से खबर आइल है कि सुष्मिता सेन कही हैं कि कुछ दिन पहले उन्हें हार्ट अटैक आए रहा। एक्ट्रेस सुष्मिता सेन इंस्टाग्राम पे गुरुवार के बताइन कि उन्हें कुछ दिन पहले हार्ट अटैक आए रहा और एंजियोप्लास्टी हो चुकी बा। स्टेंट अपने जगह पे बा। उनकर कहना है कि बहुत से लोगन के समय पे मदद करे बिना शुक्रिया करे के बा। पोस्ट वो अपने चाहे वालन के लिए, उनके खबर दे के लिए लिखे हैं। अंतर्राष्ट्रीय क्रिकेट में भारत के खिलाफ लायन सबसे ज़्यादा पाँच विकेट हार ले के रिकॉर्ड तोड़ देहन। ऑस्ट्रेलियाई स्पिनर नेथन लायन अंतर्राष्ट्रीय क्रिकेट में भारत के खिलाफ सबसे ज़्यादा पाँच विकेट हार ले के रिकॉर्ड तोड़ देहन। 35 साल के नेथन इंदौर टेस्ट के दूसरी पारी के दौरान भारत के खिलाफ अपन नौवां पाँच विकेट हार लिहन। वह पूर्व श्रीलंकाई स्पिनर मुथैया मुरलीधरन के पीछे कई के भारत के खिलाफ आठ बार पाँच विकेट हार लेके उनका रिकॉर्ड तोड़ देहन। भारत इंदौर टेस्ट में ऑस्ट्रेलिया के सामने 76 रन के लक्ष्य रखे बा। दूसरे दिन कुल 16 विकेट गिरन। इंदौर टेस्ट के दूसरे दिन भारत के दूसरी पारी 163 रन पे सिमट गए, जेमे ऑस्ट्रेलिया के सामने 76 रन के लक्ष्य रखा बा। दूसरे दिन 16 विकेट गिरा और ऑस्ट्रेलिया के नेथन लायन दूसरी पारी में आठ विकेट लेहन। ऑस्ट्रेलिया पहली पारी में भारत के 109 रन के जवाब में 197 रन बनाए रही। WPL, women's premiere league, जौन की पहली बार होइ जात बा, ओमेन दिल्ली कैपिटल अपने किहाँ ऑस्ट्रेलियाई बल्लेबाज मेग लैनिंग के कप्तान चुने बा, जबकि भारतीय बल्लेबाज जेमिमा रॉड्रिक्स के उपकप्तान चुने बा। जानकारी के लिए बताई दी कि ऑस्ट्रेलिया लैनिंग के नेतृत्व में चार बार महिला टी20 विश्व कप के खिताब जीत चुकी बा। लैनिंग 132 टी20 मैचन में 3405 रन बनाए चुकी हैं। चीनी विदेश मंत्री के साथे भारतीय विदेश मंत्री एस जयशंकर किहन बातचीत। दिल्ली में जी20 के विदेश मंत्रियन के बैठक रही, जेकरे बाद चीन के विदेश मंत्री किन गांग के साथ भारतीय विदेश मंत्री एस जयशंकर किहन मुलाकात। बैठक के बाद जयशंकर बतायन कि द्विपक्षीय संबंधन